अलमारिया में न जाने का ढूंढत रहत है। हर घड़ी जब देखा अलमारी खोले बैठी रहत है, कबो मोबाइल लेहे बैठी रहत है, कौनो काम है नाइन जैसे जीव का। एक बात तुहें अच्छे समझाए देत ही, समझ ल्या कि अब तोहरे बियाह के महीना 15 दिन होइगा, अब वो दिन ना आया है, अब नई नवेली ना रह गऊ, अब घर का काम बूत पकड़ ल्या। कपड़ा लत्ता निकारत ही और का, नहाए धोए ना जाई? जाई नहाई धोई तब तो कुछ करबे। अपना तो आइ गया, भाषण दे सुनाइ गया। अबे तू ना नहाऊ? हुआँ माई बाबू चाही का इंतजार करत हैं कि हमका चाय बन के आवत होए, नाश्ता आवत होए। अबे तोहार आँखिन न खुली। हम कब उठ के गएन बहरे, गोरू का सब खवाए पियाए के कोयर भूसा कई आएन, और तोहार अबहीं यह है। हमरे महतारी बाप का जब तू नाय रहू ना, बहिनिये रही तो बहिनिये नाय, हम टाइम पर चाय, टाइम पर पानी, टाइम पर खाना, हर चीज देत रहेन। दवाई दरमत तक उनका हम हाथे में दई के तब ड्यूटी के जात रहेन। लेकिन कल्हिया तो अम्मा बतावत रही कि तू तो उनके कहे ना सुनत रहा कब्भो, उनके कहे ना मानत रहा। एक दवाई के ता बप्पा 3-3 महीना ररकत रह जात रहे, तू लाई के नाय देत रहा। ना उनका कब्बो कपड़ा लत्ता धोया छाँटा, ना उनका कब्बो कुछ किहा। वह दुनिया से काम कराए लेथी, लेकिन तुहसे कब्बो अड़ौती ना, यही के मारे तू नहिकारी देबे। वो मजाक करत रही होइहैं ना, यस वह हमें बारे में कही ना सकती, कहा मुँह पुछाए दी। हाँ, हम मानेन कि वे मजाक करत होइहैं। चला, यह बात होइ गई। आखिरकार जो तू घरा में मौजूद रहत है, पहुड़ा बैठा रहत है, तो अम्मा बाबू काका के बिटिया बेटवा का काहे अढ़वत है, काहे पैसा दे दे सामान मंगावत है, काहे क उनके सबसे कहत है, "भैया हमार ई लाए दा, भैया हमार ऊ लाए दा, भैया हमार ई कइ दा"? अगर तू इतने आज्ञाकारी होते, तू का न कहते? अरे, वो ई सोच के ना कहती, सोचत ही कि भैया पहुड़ा बैठा हैं, आराम करत हैं, यह लिए ना अढ़ौती। और हम अपने घर के सारा काम नियम धर्म से टाइम पर केहेन ही। तो अबहीं ना कइले, अबहीं के रोके है? करछुल बनवावत मनई हाथ जा रहे का? तू का करे बिना आया है? एक बात कान खोल के सुन ल्या, हमरे महतारी बाप के ना सेवा में कमी होए के चाही, ना उनका देर सबेर होए के चाही। उनका चाय, पानी, खाना, दाना, कपड़ा, लत्ता, हर चीज समय पर मिले के चाही। और तो और, उनका ना तो जवाब देबू, ना उल्ट के कुछ कहबू, और जौन कुछ वे कहिए, ओका नीचे मूड़ी कई के सुन लेबू। तोहार मुँह सिर्फ ये घर मा खुले तो खाए खातिर और हंसे खातिर, बोले खातिर ना है। ए फलाने के दामाद, कान खोल के तुहू सुन ला। श्रवण कुमार बने क होए ना, त अपने दम पर बने, हमरे दम पर श्रवण कुमार बने कौनो जरूरत ही ना है ना। माई बाप तोहार है, तू करा, हम काहे करी? दूसर बात और सुन ला कि ई जमाना बदल गा, ई आइगा कलयुग। श्रवण कुमार भा रहे त्रेता युग मा, और श्रवण कुमार कुंवारा रहे, उनके मेहरारू ना रही। पहली गलती तो तू कइ देहा, मेहरारू लाइ लेहा। तो अगर मेहरारू आइ गया है, तो अब अपने दम पर बना, दूसरे के दम पर श्रवण कुमार बने के जरूरत ही ना है ना। और दूसर बात हम तुहें बताई दे, कान खोल के सुन ल्या, श्रवण कुमार अपने माई बाप का तीर्थ यात्रा और सेवा का बेड़ा अपने कंधा पर उठाए रहे, अपने मेहरारू के नाय। तो आन के कंधा पर बंदूक धई के गोली चलावे के कोशिश ना करा, खुद सेवा करा। तोहार माई बाप हैं, तोहरे ताय वो गीले पहुड़े, तोहरे ताय भूखा नंगा रहे, तोहरी ताय पेट तन काटे, हमरी ताय नाय। हमसे जवन बन पड़े हम करबे। और तीसर बात यह है कि वह युग मा, यह युग मा बहुत अंतर होइगा। अगर तुहें ई लागत है कि तोहार माई बाप टाइम पर खाए, टाइम पर दवाई मिले, पानी मिले, सेवा बर्दाश्त होए, तो एक काम और कइ डारा, लगे हाथ अपना एका करे के कोशिश करा। ई आय कलयुग, उ रहा त्रेता युग। यह युग मा तुहका दाल रोटी मिल जाए, तोहार दाल भात बन जाए, वह बहुत है। तो कान खोल के सुन ल्या, श्रवण कुमार अपने बलबूते बना, हमरे नाय कि मेहरारू लाए के छोड़ द्या, तू फ्री फंड होइ गया, अब मेहरारू कुल करे, उ जमाना लदि गा। हाँ, हाँ, हम समझेन तोहार कहे का मतलब है। अरे, हमहू करबै, एतना रिसाए के कवन जरूरत है? एतना क्रोध ना करै देवी, हमहू करब। हमार मतलब है, खनवा पनिया तू ही बनौबू ना, तो खनवा पनिया तू बनायू, कपड़ा लत्ता तू छाँटियू। रही बात जवन उनके दवाई पानी लावे क है, खवावे क है, उ सब हम जिम्मेदारी देखब। हम एका कब कहेन कि तू अकेले करबू, हम फ्री होइ गएन? अरे, तू गलत समझ गऊ। हमार ऐसा कहे के कौनो मतलब ना रहा। हमार मतलब जैसे दुआरे बैठा है ना, चाहे के जून भय बा तो चाह दे देबे, तू उठी अहा, कब नहाबू, कब पूजा करबू, तो कब चाह देबू, तो बेइज्जती होत है गउँवा देसवा मा। समझा करा ना बात का। अब तोहरे रहते अम्मा बनावे लगे, यह अच्छी बात ना है। तो तनी समझा हमार मेहरारू। आइ गया ना अपनी औकात पर, औकात में रहा। एतना हमहू पता है कि चाह पानी खाना दाना एक मेहरारू का जिम्मेदारी है। तू बहरवा चला जाबे तो हमहिन घर में हमही कई के देबे, तो हमें ज्ञान न दे आवा कि शादी के पहिले हम श्रवण कुमार रहन, तो अब कहाँ गा तोहार श्रवण कुमार वाली भक्तिया? अब काहे ना बनत हा? तू का हम रोके ही, पकड़ के बैठी ही? जा करा, एक ज्ञान हम्मे ना दिया। श्रवण कुमार बने तो अपने दम पर, हमरे दम पर ना। मेहरारू के दम पर श्रवण कुमार बने वाले, एक कान खोल के सुन ले का, अपने कंधा में बूत होए तबे कांवर उठाया, नाही तो कौनो जरूरत ही नाही ना। मेहरारू जितना कह पाए उतना करबे करे, तोहरो कुछ फर्ज है। हाँ, हाँ, हम भली भांत समझ गए। तू रिसा ना, तू बिल्कुल ना रिसा। आज से हम तोहरे बराबर अम्मा बाबू के लिए काम ना किहन, तब तू कहू। समझा करा बात का, गुस्सा ना हुआ। सही कहतिया, बिल्कुल सही कहतिया कि ऐसा ना होए के चाही कि मेहरारू के दम पर श्रवण कुमार बने। आप सब बतावें कि का बेटवन के फर्ज खतम होइ जात है जब बियाह होइ जात है उनके? उनके फर्ज ना रह जात माई बाप के प्रति करे के? कमेंट कइके बताइए। अगर तुमका ई है कि गाड़ी आराम से चले तो तुहू कुछ करा, कुछ मेहररुआ करबे करे घर में रह के। बात सही हो तो कमेंट करिए।